बनाइब। वहीं चाहे भूखा जाए, चाहे लइके जाए, चाहे बनाओ, चाहे ना बनाओ, हमसे नाहीं मतलब है। हट के यहाँ से चली जाओ, हमें आराम करे दियो। ठीक है दुलहिन, जब तोहरो तबियत नाहीं ठीक बा तो आराम करो। हमहीं जाई थे, देखी थे, धीरे धीरे हमहीं बनाई दी थे। अब बेटवा का टिफिन तो तैयार करे ही के पड़ी ना, भूखा थोड़ी ना भेजब हम। का बेटवा रहा, का सपना सजा रहे कि बियाह शादी कइके पतोह लइके आइब, हैं? हमरो सेवा सत्कार करिहैं, हमरे बेटवा के ध्यान दिहैं, हमरे घर परिवार का सहेज के लइके चलिहैं। लेकिन हमार नसीब फूटा रहा, फूटा, जौन अइसन पतोह पाई गएन। जब से आई तब से चलनी में पानी भराए हैं। बुढ़ंचो नहीं का, आई हमसे चूल्हा फुकवावे, अब चूल्हा नहीं तुहें फूक दियब हम। चलो साग तो बनाई के उतार दिहन, रोटिया होइगा। अब बेटवा के बुलाई दी, खाई लिए, ओकरे बाद में फिर टिफिन उफिन पैक कर दिया, बाबू हमार लेके चला जाए अपने काम में। तबियत भी नहीं ठीक लागत है, बुखार से मार पूरा देहिया पिरात है। अरे अम्मा, ई का देखत है? अपना चूल्ही किनारे बैठ के खाना बनावती हियो? हाँ भैया, तुम्हें काम में जाए के बाटे, टिफिन ले जाए का है ना, तो हम कहन ला बनाए दी, नहीं भूखा चला जाबो। ऐसे कैसे भूखा चला जाब? हैं? कहाँ गए हमार मेहररुआ, का करती है? उ नहीं बना पावत ही खाना पानी? ए बेटवा, कहे रहन जाए के बनाई ले दुलहिन, तो मालूम उनका कमर अमर पिरात बाटे, तो मना कई दिही बेटवा हो। उससे ज्यादा निहल है का, उनका कमर पिरात बाटे, हैं? इतना तार तबियत खराब है, रात के देखा ना बुखार चढ़ा रहा, यहाँ खांसत बाटी चूल्ही किनारे धुआं लगा लगा खाना बनावती हूँ, और वो आराम करत बाटी, इतना बीमार होई गा हैं। दिन भर सूते सूते उनका कमर पिरात है, जब हिलिहें डोलिहें नाई, काम बूत नाई करिहें, तो कमर अमर पिराई नाई। आज उनका हम कमर अच्छे से सीधा करत हई। बूढ़ पुरनिया होई का हमार महतारी खाना पानी बनावे और वे आराम करे। अरे बेटवा रहे दिया, कुछ ना बोला भैया हो, ना करकस बवाल कराओ बेटवा। अरे अम्मा, तू ही तो हमें मना कई कई के तो ओकर सिर पे चढ़ाई दियो है। आज उनके अच्छे से खबर लेबे, आपस बहुत होई गए। हाँ। ए दादा, ए दादा, होई गा शुरू महाभारत। अब तो बवाल होई के रही। अब उन जौन बाटी मार पतोहिया ना, अब पूरा घर सिर पे उठाई ली ददई रे। बड़ा बढ़िया खुशबू आवत बाटे साग खाए। लागत है बुढ़िया साग छौके बाटी साग। हाँ, आज तो खूब दबाई के खाबे, भूखियो लग गा हमरे। सबके देखी तो ससुरारी में पतोहन के खटे के पड़त है, लेकिन हमार उल्टा बाटे, उल्टा। हम यहाँ पे खटते नहीं, खटवाई ला खटवाई। हाँ, जब से आई तब से रानी बन के है रानी। एक ठो नंद बाटी उ बनावत खियावत ही, और नंद जब बीमार हो जाती तो बूढ़ा चाहे मरे चाहे जिए चाहे जैसे बनाई है खियाई है, लेकिन हम ना करतन नर्तन। हाँ। का देखो महारानी आराम करत ही। अरे बाप रे, अबहिन तक ये कामे पे नाई गई, अबहिन घर ही हैं। ए बदतमीज औरत, नालायक कहूँ के, शर्म है तोहरे नाई लागत है तनिको भर? काव कहे, काव कहे तू? हम्मे बदतमीज नालायक औरत कहत बाट्या? एन्हे नालायक बदतमीज ना बोला, एन्हे बड़ा चिढ़ लागत बाटे। काहे वाला करमवा करो कि तुहे केहू कुछ बोले ना, हैं? अरे तू पतुआ होई के खटिया तूरत बाटियो और सास होई के बीमार धीमार होई के ई काम बूत करत बाटी, तोरे तनिको शर्म हया बाटे कि नाई बाटे? छिन काटू, तू भगवती माई हंगावत पेंगावत लइका चली जाए, तोहर इतना हिम्मत, तू हमें मारत बाटे अपने माई और बहिनी के जाती। ई देख लिया बेशरमवा के, देख लिया कैसन मर्द के ऊपर हाथ उठावत बाटी, एनका तनिको भर शरम हया नाई है। इहे तोर दादा माई सिखाई के भेजे बाटी रे तोका, हैं? मर्द के ऊपर हाथ उठाओ, अभी तक तार जबनिया चलत रहा कैंची जैसे, अब हथवा उठे लाग। मारबो तो मारब, ई नाई देखब कि तू हमार मर्द, हमार सास, हमार नंद हुए। जे हमरे ऊपर हाथ उठाई, तेका हम छोड़ब नाई बिना मारे, बताई दीत है, समझो कि नाई? देख लिया, देख लिया, कितना बदतमीजी करत बाटी, कितना ऐंठ के बोलत ही। एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी। रुक जा, तुहैं बतावत हई। अरे हे बेटवा, ई कुल का करत बाटे, हैं? पतोहे के ऊपर हाथ उठावत है, अरे घर का लक्ष्मी हो, लक्ष्मी हमार पतोहिया। लक्ष्मी नाई, हमार कुलच्छनी आए के बाटी, कुलच्छनी। ई लक्ष्मी हुए, हैं? घर नाश करे आए बा हमारी। तो आज हम बिना मारे छोड़ब नाई। नहीं, नहीं बेटवा, हमरे पतोहे के ऊपर हाथ ना उठाओ। आखिर वो तो केहू घर के बहिन बिटिया होए, ऐसे ना हाथ उठाओ चाहिए बेटवा। ए बुढ़ंचा बूढ़ा टूढ़ा, इतना सीधापन देखाओ ना, ठीक बाटे? बेटवा कान भर के हमें मार खियाई के परिगा तोहरे करेजे पे ठंडक बुढ़ंचा। ले, ले हरामजादी, ते हमरे महतारी के उल्टा सीधा बोलत बाटे, हाँ? एक तो हमार महतारी आई के हमें रोकत ही कि पतोहे के ऊपर हाथ ना उठाओ, आ तू बुढ़ंचा, बुढ़ंचा कहि के, बूढ़ा टूढ़ा कहि के बात करत बाटी। बाप रे बाप, ई कुल का होत बाटे? उच्छिन काटू, अब एक पल नहीं रहबे यहाँ पे। हम जाइत अपने नैहरे। हाँ, तोहर महतारी बहिन जौन हमें मिलके मरुआवत बाटी ना, अब देखो हम आइब नाई, अब जाइत अपने भैया लगे फोन लगाई का। अरे बेटवा रुक जा। अरे माँ, छोड़, छोड़ हथवा हमार, ई डरवा ना डरवावत बाटी नैहरे का। जाए चली जा ना नैहरे, के डरात बाटे, एकरे रहे ना रहे कौन फायदा बाटे या घर में। चली जा, जा, बोलवाई ले अपने भैया के, जा, चली जा अपने नैहरे, आए भर ना हमरे घरे, सुधर जाए तो आए, नहीं तो वहीं रहे। अरे भैया, ई का कहत बाटे? भौजी के जाए के बात करत हो। अरे झगड़ा बवाल तो हर घर में होत है, एकर मतलब ई थोड़ी ना कि पठाई दिया बा, गुस्सा के ताव में भौजी बोलत ही। अरे नगिनिया, आई गयो, मरत रही अबहिन तक के, हैं? खाना पानी ना बनाई, बनाई लिए होते तो ई बवाल ना भय होत ना, तो उखर परत रही, हैं? मार खियाओ के रहा ना हमें, तो खिया करेजा जुड़ाई गे महतारी का, अब बिटिया के दोनों जन के करेजा, अब रहब थोड़ी ना यहाँ पे। जा निकल जा, जा, आए भन ना हमरे घरे, जा। हाँ, महतारी बहिन के ऊपर हमरे कितना लांछन लगावत बाटी, करे धरे कुछ नाई, और ऊपर से चाटू बतियो सुनावत रहत ही। कि त कितना दिन तक तोहर गुजर बसर होत है? हाँ, यह करनी रही ना तो नैहरों तोहर पैठारी ना लागी। हेलो भैया। हाँ, हेलो बहिनिया। अरे हमार भैया। हाँ, अरे बहिनिया, का बा बहिनिया, काहे रोवत है इतना? नंदरानी रोवत है, वो का बा दादा? अरे भैया, अब का बताई? अरे तीनों मिलके हमें बहुत मारिन, हमार बुढ़िया, नंदिया और हमार मर्दा। मार के घर के बाहर में ढकेल दिएन भैया, हमें तीनों मिला। हम का करी अब भैया? का कहत बाटे? बुढ़िया, नंदिया और जीजा मारिन है सभे मिलकर? का बा बनवारी बेटवा? बिटिया के हमरे कुल मारिन है मिलकर? अमा बहिनिया बहुत रोवत ही, कहत बाटी कि कुल घर भर मिलकर मार के बाहर में खदेड़ दिया है इन्हें। ए भैया, ए भैया, हमें आओ लियाए चलो, हमें आओ लियाए चलो, नहीं तो हमें कुल मार डरिहैं। ए भैया, हमें लियाए चलो। ए बहिनिया, रोवा ना, रोवा ना, ते रोवा ना, जीजा कहीं तनी बात कराता। वैसे कुकुरा से का बात करबा भैया? आज वह नीक हुआ तो काहे? सबसे पहले वह तो मारिस, ओकरे बाद दोनों उ ससुरिया नंदिया लपटियानी ने। वैसे कौनो बात तो नहीं करे के बाटे, बस हमें आई लियाई चलो। और नहीं आइबा तो हम कुछ कइ लेब अपने आप के, हाँ नहीं तो। अच्छा बहिनिया, ते रोवा ना, टेंशन ना ले, हम आवत ही, लागे आवत ही। अब बनवारी बेटवा, कैसे हमरे बिटिया कुल मारिन है? पता नहीं अम्मा, अब तो जाए के बादे मालूम पड़ी, लेकिन बहुत रोवत बाटी। कहती भैया हमें लियाए चलो यहाँ पे, घर भर हमें मिलकर मारिन है बुढ़िया, नंदिया और जीजा, सब मारिन है, घर बाहर कइ दिए इनका हथिन वका। अगर ना अइबो आने भैया तो हम कुछ कइ लेबै। बेटवा चल, चल हमहू चली थे। जौन बुढ़ंचो हई हमरे बिटिया के ऊपर जौने हाथे हाथ उठाई है ना, आज इनका हाथ मरोड़ के तूर काइब, तूर काइब लुल्ला बनाई कौन है। हाँ अम्मा चल, चल बहिनिया बहुत रोवत बाटी, चल ले आवा जावा का। चल बेटवा। ई नाई हो सकत है, कभो नाई हो सकत है। हाँ, ई बात हजम ना होत बाटे। गटई तरे ना उतरत है कि नंदरानी का घर भर उनके मिलके मारिन है। अरे नंदरानी ना मारे हो उन सबके तो कोनो उ नाई बाटे। इनही मारे होइहैं, कोनो न कोनो जरूर ये गलती किए होइहैं। उनके बूढ़ा, उनके नंद केतना सब सीधा बाटे, एकदम गाय हिन गाय। इनही कुछ किए होइहैं कांड, हाँ, इनही कुछ किए होइहैं। हमें नहीं लागत है कि उनका बूढ़ा और नंद मारे होइहैं। बिना खाए पिए बुढ़ंचा चली गई, बैठे रही तो चिल्लात रही, "लाओ खनवा, लाओ खनवा।" निकल गई, बिटिया के फोन आए तब, लेकिन खबर न लगाई कि आखिर बात का बाटे। ले छोटकी का बताई कि ऐसे ऐसे बात बाटे, गईन तार बड़े जने और बूढ़ा आने बहिनी का। ले कल्लू बाबू, तार फेवरेट खाना दाल भात, ले खाओ। हाँ मम्मी, ला दाल भात हमें बहुत अच्छा लागत है। ठीक है, ठीक है, खाई लियो अब। अरे ए छोटकी। का बा बड़की जिज्जी? आयो बूढ़ा के खनवा, चला अपन हूँ लोग परस लिया जा, खावा जा जिज्जी। हाँ। अरे खनवा पनिया तो खात पियत रहा जाई हो छोटका, लेकिन जौन हम सुन के आवत है, यो देख के आवत है ना, अब तुहू सुनबू और जनबू ना, तो तुहू दंग होई जाबू। का हमारी जिज्जी, का सुन के देख के आवत है, का भाई? ए नंदरानी का फोन आए रहा तोहरे बड़े जन के मोबाइल पे, बहुत रोवत गावत रही, कहत रही कि हमें घर भर मिलके मारिन है बुढ़िया, नंदिया और जीजा के नाम बतावत ही, कहती सब हमें मिलके मारिस, मार के हमें बाहरे सब ढकेल दिए है। ई का कहत बाटी हमारे जिज्जी, नंदरानी का बूढ़ा और नंद भला मार पइहैं? ये मारे होइहैं, ये ना मार के गिराई दिए हुए तो कोनो उ नाई बाटे, इनही मारे होइहैं, इनही कुछ गलती किए होइहैं। नंद का तो अपने जाना ही जात है कि कौन मेर का है वह। हमें नाई लागत है कि उनका नंद और बूढ़ा और जीजा मारे होइहैं। इतना सीधा साधा परिवार मिला है, लेकिन कदर ना बाटे नंद का है। आवत ही झोरा झंडी लइका, हर 6 महीनों में पहुंची रही है, अब हमरे सबके जीना हराम करिहैं। सही कहत है छोटकी, जब जब आवत ही तब तब झगड़ा लड़ाई मारपीट कुल कराई के ही शांति लियत ही, और जब जात ही तो एक महीना शांत रहत है घर, जैसे एक महीना डेढ़ होत है तैसे फिर झगड़ा बवाल कई के ससुरारी से चली आवत ही। ना अपन घर बसे दियई, ना हमन के बसे दियई। आ बिटिया, आओ, टेंशन ना ले। हाँ, उनका सबका तो हम भूसी छोड़वाई लेब, भूसी। जौलिक नाक रगड़वा ना लेब ना, तौलिक भेजब नाई अब। हाँ, बिटिया के हमरे मारिन गरियाइन है, तो ना हिम्मत होई गई उनका सबका। पिंकी की मम्मी, ए पिंकी की मम्मी। हाँ, पिंकी के पापा आई गयो। बहिन का अपने लिया के लेके आए गए। अब हमरे बहिन का खूब अच्छे से तोहरे दोनों जनी ना ख्याल रखो, कोनो दुख तकलीफ होए के नाहीं चाही हमरे बहिन का, बताइ दीत है। जा जेठ जी, रह जाबो जिंदगी भर अपने बहिनिये का संभारत। जौन मेर का बहिन बाटी ना, कहूँ न टिक पाई कहूँ, और जहाँ रही तहाँ झगड़ा बवाल होई। बड़की जिज्जी, देख के लागत बाटे नंद के कि ये मार खाए हैं, मार खाए हुई है, मार खाए है, खाए के ना आए हैं, मारे है। चुप हो जा, चुप हो जा छोटकी, सासू अम्मा और ये बड़े जने तहार खड़ा ही नहीं, बस सुन लिहे ना तो करनिया बनाए दिहे अपने लोग का। अरे हलवाई लोग का बिटिया, लगावे। कंटाइन का जनी कहाँ का पकौड़ी खइहैं। ये तो जियरा कहत बा तोहार हम पकौड़ी छान दियई, है नहीं तो। आओ अब जाओ, काव खड़ी बाटी, जाओ जल्दी से हमरे बहिन खाती चाय पकौड़ी उकौड़ी बनाओ, जाओ। ठीक है जी। चल बहिनिया चल, चल हाथ गोड़ धोइ ले और बैठ, अब तोहार भौजी लोग चाय पानी लेके आवत ही, पकौड़ी उकौड़ी छान के। हम जाई बेगवा धइ आई अंदर मा। ठीक है भैया। आ बिटिया, आओ, जौन मनमानी ना तौन अपने भौजाई से बनवा बनवा खाओ पियो, अच्छे से रहो। हाँ, मलकिन पुरखिन बन के। ई ना सोचू कि घर के बिटिया होई, हमार शादी बियाह होई गा, तब ई घर पे कोनो हक नाई बाटे। जितना हमरे बेटवा पतोहे का हक है, उतना तोहरो हक बाटे। हक से रहो। हाँ अम्मा, हक से ही रहबे। आखिर हमरा तो ई घर दुआर हुए, है कि नहीं? तब मने और का बिटिया, शादी बियाह कई के पठाई दिहन तो तोहार हक खतम होई गा, पूरा बराबर का हक बाटे। एक महीना बाद। कल्लू के मम्मी, ए कल्लू के मम्मी, कहाँ चली गयो? नाई सुनात बाटी। कल्लू महतरिया। हाँ जी, आई गयो काम पर से। बैठा, हम पानी ले आई पिए के। ले बताओ, अम्मा कहाँ बाटी? देखात नाई ही। हाँ, कहाँ बा अम्मा? पता नहीं कल्लू के पापा, हमें नहीं मालूम है। क्या जाने कहूँ गए होइहैं। ए कल्लू के माई, हई पैसा पकड़ो तो। ई का देखत हई दादा, छोटका भैया कैसन छोटकी भाभी के पैसा दियत बाटिन। चोरी चुप्पे अम्मा से कोनो घपला पड़ा तो नहीं करत बाटिन दोनों परानी। हेलो, लियो मलकिन, हम जाइत है बाजारे, तनी काम बाटे हमें। अम्मा आई ना तो एका दे दिहू, कह दो कल्लू के पापा का पगार हुआ तो अम्मा का दे दिहू ध्यान से, ठीक है? ठीक है जी, अब्बे सासू अम्मा अइहैं तो हम दे दियब। ठीक है, पता नहीं कहाँ अम्मा घूमत बाटी, आई तो तुरंते दे दिहू ध्यान से, भुलायु ना। हाँ, हाँ, ठीक बाटे। चली रख दिया, अब सासू अम्मा अइहैं तो दे दियब। हाँ, संभार के जाई रख दी कपाटे में। इतना दिन होई गया है, लेकिन सास पतोह का झगड़ा नहीं देखेन हम। बड़ा शांति से रहत ही अम्मा हमार दोनों पतोहिए। चली था अब झगड़ा लगाई, जानो दोनों जनी अपन लड़े कटे मरे, हम तमाशा देखी। देखी अम्मा कहाँ बाटी, चल के तीन पाँच लगाई देई। हाँ, अपन लड़े वहीं सब है। थोड़ी देर बाद। अम्मा, हे अम्मा। का भा बहिनी? कहाँ तू अपन घर दुआर छोड़ के चली जालू? तुहें कुछ पता बाटे? तोरे घर में कौन खिचड़ी गुलगुला पाकत बा तोरे पीठ पीछे? गुलगुला पाकत बाटे? मतलब हम समझन नाई बिटिया, हम तो खेते गए रहन, हाँ, सरसों छिटावा रहन, कहेन जाई देख आई, निकला जामा कि नाई जामा। बस ये खेते बारी में तू रही जाबू, हाँ। कौनो दिन ऐसन आई ना कि तोहार बेटवा पतुआ तुम्हें धक्का मार के घर से निकाल दिहैं। ई का बोलत बाटे बिटिया? हमार बेटवा पतुआ हमें घर से काहे निकलिहैं? अम्मा, जौन हम सुन के देख के आवत हई ना, अब तुहू सुनबू ना तो हैरान हो जाबू कि हमरे साथे इतना बेईमानी हुअत बाटे। आखिर का सुन के आवत है बिटिया? बता तनी हमें तो। छोटका भैया अम्मा, छोटका भैया काम पर से आइन है, आज जानो उन्हें पगार वगार मिला है। हाँ, उन्हें कहूँ जाए के रहा, तुहें हेरत रहिन कि अम्मा कहाँ बाटी। हाँ, तो तू मिली नहीं तो छोटकी भौजी के पैसा दे दिहिन पगार पूरा उठाई के कि अम्मा बाटी नहीं, अब जब आई तो अम्मा के पगार का दे दिहू पूरा, हम जाइत है बाजारे कोनो कामे से। भैया जैसे निकलिन तैसे भौजी का हम रूप देखेन ना अम्मा, हमरा तो विश्वासे नहीं हुअत बाटे। छोटकी भौजी कहत बाटी कि सारा पैसा बुढ़ंचो के उठाए उठाए दे दिया थी। एक काम करी थे, सारा पैसा धर ली था अपने लगे, और जब पूछिहैं कि का होई गे, लाओ अम्मा का दे दियो, तो कही देब कि हेराई गए। हाँ, कहूँ रख दिए, मिलते नहीं बाटे, चूहा उहा कतर दिहिस। ऐसे बोलत रही। कुल पैसा ना भैया के पगार हड़पे चाहत बाटी छोटकी भौजी। ऐसे न जानी कितनी बार किहे होइहैं। से बहुत दिक्कत परेशानी बाटे तोहरे छोटकी पतोहिया के। तबे तो मुँह बनावत रही अम्मा, ऐंठ ऐंठ तोका उल्टा सीधा बोलत रही छोटकी भौजी। अच्छा, घुघटारा ई मलकिन पुरखिन बने चाहत बाटी। अरे अभी हम खूटा ऐसे बैठी हई, त बेटवा हमार कमाई के लेके आई, हमें नहीं दी त का उन्हें दियई, हैं? अब्बे आज उन्हें हम मलकिन पुरखिन बनाई थे, बोलाई थे अपने बेटवा का, बोलाई थे आज इनके अच्छे से खबर लवाई थे, इनके बहुत मन बढ़ी गया बाटे घुघटारो का। ए सुखे, सुखे। हाँ माँ। अरे ए सुखवा, अपने मेहरी के ना बोलाई के अच्छे से समझाई लियो कि अभी हमार महतारी जिंदा बाटी, तो जौली जिंदा हम रहब ना, तौली मलकिन पुरखिन बने के कोशिश ना करे, सपना ना देखाए। का भई अम्मा, काहे इतना गुस्सा थे? का कह दीस मलकिनिया? का कह दीस? जाना तू पैसा ऐसा दे के गए हो का कि अम्मा का दे दी हो? हाँ, हाँ अम्मा, हमार पगार मिला है। आन घरे तो देखा थी तू हइया नाहीं है, तो मलकिनिया के दिए ना, कहना अम्मा आई तो दे दिहू। दीस ना या बहिन अम्मा? कहाँ से दिहे तहार मेहरी जब उनके मन में छक्का पंजा चलत बाटे? तू दई के गयो है ना, त मार खुर्रान रही, हमें उल्टा सीधा बोलत रही बिटिया हमार, अपने कुल काने सुन के आई से। हाँ, कहत रही कि सारा कमाई हमार मर्दी बुढ़ंची के ले जाए के दे देता, न जानी बुढ़िया कब मरी कब ओराई, कब हम मलकिन पुरखिन बनबे, सारा कमाई हमरे हाथे में आई। ऐसे कुल बोलत रही। का बात करत बाटे अम्मा? हाँ, तब का भैया, हम अपने काने सुन के आवत है, अम्मा का उल्टा सीधा बोलत रही और कहत रही कि पैसा दियब नाई बुढ़ंचो के, जाइथे लुकवा के धई दियब, और जब मंगिहे पूछिहे तो कह देब कि हेराई गए, न जानी कहाँ रख दिहन, हमरे यादे नाई बाटे, चूहा उहा कुतर दिहिस। ये कुल बोल के बहाना मार के हम ई पैसा पूरा हड़प लिया भाई। का घोटाला का इतना हिम्मत, हाँ, कि हमरे महतारी का रहत ये मलकिन बनी है, हम मलकिन बनवावत है ना, इनका हम सारा पगार देवावत है। रुक जाओ, रुक जाओ, इन्हें बताई था। ए कलुआ महतरिया, कलुआ महतरिया रे। अब होई झगड़ा खूब जम के, जौन चाहत रहन उहे हुआ था बाटे। ऐसे दोनों भौजाई में और दोनों भैया में झगड़ा लगाई के महतारी और भाई में मीठ मीठ बनी रहब। और ई घर के मलकिन पुरकिन बन के ना ऐश से एकदम से रानी महारानी बन के रहबै। कहाँ मर गए रे? का कल्लू के पापा, का भा, काहे इतना चिल्लात हयो? अरे हमरी अम्मा रे दादा, काहे मारत बाटे अनसुहाते हम्मे? बहिन तो एक्का थप्पड़ लगाए ही, इतना खुनवा खौलत बाटे ना, इहे जरे कहत बा चेचवा दबाई दी, टाँय टाँय फिस होई जात हार। अरे अरे देवर बबुआ, ई कुल का बोलत बाटे? आ कैसन इतना भड़का बाटे छोटकी के ऊपरा? का भय? अरे भौजी, ई बड़ी नागिन बाटी नगिनिया। पगार आज हमें मिला, अम्मा का हेरत रहन, पाएन नाई घरा में, हमें कहूँ जाए के रहा अर्जेंट तो चला गएन हम एका पैसा दई के, कहन अम्मा का दई दिहो। तो इनके मन में छक्का पंजा चलत बाटे। ये कहती हम पैसवे नाई दिया भाई, हम एका धई ली थे, लुकवाई ली थे, कह देब कि हेराई के कहूँ लुकवा धई लिहन, मिलते नाई बाटे, चूहा कतर दिस, ई कुल प्लानिंग करत ही है। मलकिन पुरखिन बने चाहत बाटी, सारा कमाई है ये धरी है ये। हे जी, ई कुल किया कह दीस तूसे कि हम पैसा नाई देवे चाही त हमरे मन में छक्का पंजा चले लाग, हैं? ई कुल कहाँ सुने ली हो? ऐसन हम कुछ बोलबे ना किहन। त कब से सासू अम्मा का राह निहारत है कि आवे त तुरंत हम पैसा दे के जिम्मेदारी आपन खत्म करी, हैं? झूठ बोलबो ना तब और मारब बाई। हाँ, देख लियो कैसन झूठ बोलत बाटी। ए जी, हम झूठ नाई बोलत हई। का पहली बार हमें दिए हो पैसा कि अम्मा का दे दियो? जब जब दियो तब तब दिए हई। हमरे मन में छक्का पंजा हुआ ना तो ऐसे ही नाई रहते न। जब दिए तो तब हम कुछ ना कुछ करते नाई देते, लेकिन हमेशा दीते ना, तब की काहे हम ऐसे करबे बताओ? अच्छा, एकरे मतलब हमार बहिनिया झूठ बोलत बाटी, हैं? इहे तू कहे चाहत बाटियो? हमार बहिन अपने काने सुन के आइस है, काने सुनिस कुल तहार बात, समझियो? अच्छा, त ई कुल नौटंकी राई का पहाड़ बनाए वाली नंदरानी हुए, हैं? ये चाहत ही कि ऐसे घर भर में सब जने लड़ाई कटाए, हैं? इहे कुल करावे आवत ही, इहे कुल करत ही ससुरारी में, तबे तो ना इनका पैठारी लागत है। मैं पूरा भरोसा बाटे अपने देवरानी का ऊपर, ये ऐसन कभो ना करी। जी पता नहीं नंदरानी काहे ऐसे बोली हमरे खिलाफ, लेकिन हमार विश्वास करो, हम ऐसन नहीं बोले न, हम अबहिने लाई के पैसा दे दीते। विश्वासे नहीं कर सकते तो तू बोले नहीं हो। हमार बहिन के ऊपर पूरा भरोसा बा, हमार बहिन कबो झूठ नहीं बोलत। जा लेका, लेका पैसा ही लागे लेका, तुहाँ अब 1 रुपया खरती हम तरसाई लेब, काहे घबरात हियो? कान खोल के सुन लियो ए दोनों जनी पतोहा, जब तक हम खूंटा अस बैठी है ना खटिया पे, जौलिक जिंदा है, तौलिक तोहरे दोनों जन का मलकाना चले ना दियब, बता दीत है। बेटवा हमार कमाई कमाई हमरे हाथे धरी है, हम चाहे जौन करब, ओसे तोहरे सबसे नहीं मतलब रही, बता दीत है, का जान लियो। शांत हो जा अम्मा, शांत हो जा, भैया बतुआत बाटी ना, ते शांत रहो, आपन बीपी ना बढ़ाओ। अंटैनिया नहीं कहे, झगड़ा लगाए के देखो कैसन मिठान ही। 10 दिन बाद। उठी गयू बिटिया, सोई का होई गा तहार नींद पूरा? कहाँ अम्मा नींद पूरा होई गए? ये जरा कहत बा ना कि फिर से जाई के सोई जाए, इतना नींद आवत बा, पता नहीं काहे। अरे बिटिया, सुबेरे का 10 बजी गा, अब ना सो, खाना पानी बनावे का टाइम होत बाटे, जाई के अपने भौजियन के बताई दे जौन खाए वाए का बाटे। हाँ, जौन तहार मन करत बा, जाओ बनवाई लियो, खाओ। हाँ अम्मा, वो तो जब से हम आए ही तब से हमरे ही मन के खाना बनत बाटे, बिना पूछे हमरे थोड़ी ना बनइहैं, का बनी का नाई। हाँ, तो हमरे मन के ही बनी, ओकर टेंशन नाई है। खाना से पहले तो हमें पहले चाय चाही, चाय, जाई चाय बनवाई के पी ली। हाँ, हाँ, बिटिया, चाय पी लियो। वैसे तो सब चाय पानी पी भे बाटे, तू ही बाकी है, तो जाओ अपन बनवाई लियो, पी लियो, बताई दियो खाना ना का बनी, का नहीं बनी, जौन मन कहे तौन अपन बनवाई लियो, जाओ खाओ। ठीक, अम्मा जाई था आज निमोना भात रोटी बनवाइब। हाँ, अपन खाबे, आज निमोना खाए के मन कहत बाटे खाने में। ठीक है बिटिया, जाओ निमोना मना बनवाई लियो, जाओ खाओ। मम्मी, मम्मी, दालू भातू खाबे, दालू भातू बनाओ ना। अरे बिटिया, तुम्हें दालू भातू खाए का है? ए बिटिया, दालू भातू ना दूसरे दिन बनाई देबे। उ का है ना, तोहर बुआ ही बुआ, त बुआ जौन उनके मन करत है तौने खाना बनवावत ही, त बिहान बनाई दे तोरे खातिर दालू भातू। नहीं, नहीं मम्मी, हमें आज खाए का, हम दालू भातू खाबे। का भे बड़की जीजी? ए छोटका, बिटिया ये देखो जिदियात बाटी, कहती दालू भातू खाए का बाटे, मम्मी दाल भात बनाओ। अब कैसे अपने मन के हमरे सब खाना बनाई दी, हैं? जब से नंदरानी आई ही, उन्हीं के मन के खाना पानी बनत बाटे। हाँ, बिना उनके मन के कौनो खाना पानी नाई बनत है, तो कैसे बनाई दी बताओ? ए बड़की जीजी, आज उनके मन के नाई बनी नंदरानी के, तो खाए बिना मरे ना जइहें। जौन बनी जौन तौन खइहें। हाँ, बिटिया के मन कहत बा खाए का तो बनाओ। कलुओ हमार 2-3 दिन से बोलत बा, "मम्मी दाल भात बनाओ, दाल भात बनाओ।" जब से आई तब से चटक मटर बनवाए बनवाए खात बाटी और खाए खाए पदुरात ही, झगड़ा लगावत ही, मार खियावत ही। भौजी! हाँ नंदरानी। ए भौजी, आज के खाने में ना निमोना भात बनी, निमोना भात बनायु और रोटी मस्त, अपन बढ़िया का है। गरम गरम ही रोटी बनायु जब खाए बैठब हम तो। ई नाई कि पाथ कर रख दिए और अपन काम से छुट्टी ले ली। जब खाए बैठब ना तब रोटी बनायु। ए नंदरानी, हम का कहत रहन कि निमोना फिर दूसरे कौनो दिन बनाई देबे। उ का है ना, लड़कवे दाल भात खाए कहत बाटिन, तो आज दाल भात बनाई दी। का कहियो भौजी, निमोना भात नाई बनी, दाल भात बनी? दाल भात नाई, निमोना भात बनी, हम कह दिहन ना। का नंदरानी, तू तो लड़कवन से भी बेहतर भय बाटिउ। जब से आई तब से तोहरे ही मन के बनत तो बाटे। हाँ, दाल भात लड़के मांगत हिन तो आज दाल भात बनी। हाँ, और ज्यादा तुहे खाए के मन कहत बा ना निमोना उमोना, तो खुदे बनाए के खाई लियो। हे नहीं तो, जब से आई तब से जीव आजीज कइ दिहे हिन। हमरे सब अपने मन के खाए बनाए नाई पावत ही, लड़के हमार खाए बिना तरस जात हिन ई चीज ऊ चीज खातिर। यनही मन के बनाए बनाए खियाओ, का जनी कहाँ के महारानी बन के आए हैं। ए छोटकी भौजी, तनी जबनिया संभाल के निकाला, कैसे का बोलत बाटू, तोरे कुछ होश हवास बाटे कि नाई? शांत होइ जा नंदरानी, शांत होइ जा। का छोटकी बोलत बाटी गलत? सही है तो बोलत बाटी, जब से आए हूँ तब से तोहरे ही मन के तो बनत है। एक दिन अगर दाल भात लड़कन के मन के बन जाई तो का होइ जाई नंदरानी हो? जाए दो ना, आज बन जाए दियो, संझा कब बनाई देबा फिर निमोना भात। काई ला तोहरे दोनों जनी अपने अपने मन का है। जाइत है, जाइत है ही लागे अम्मा से कहब कि हमरे मन के खाना पानी नाई बनावत बाटी। आ दोनों जनी हमें उल्टा सीधा बोलत ही, हमसे जबान लड़ावत ही। हाँ। अम्मा, ए अम्मा। अरे ए छोटकी, ई तो नंदरानी चली गई अम्मा से कहे, और जब तो मर्दन के काने तक जाई ना, तो आज खैर नाई रही हमारे। आज एकर पिंकी के पापा तो आज हमें मारबो करिहैं कि कैसे तू मना किहू है। बड़की जिज्जी, डराओ ना, डराओ ना, बस बहुत होई गए, बहुत ये मार खियाई ली, बहुत झगड़ा लगाई ली। आज की तो आर की तो पार, आज कई के रहबे, कि तो नहीं लोग रहिहैं, आ कि तो हमरे ही लोग रहा जाई, आज जो बवाल होई तो। पिंकिया के मम्मी, या पिंकिया के मम्मी। अरे बाप रे बाप, ई तो पिंकिया के पापा बुलावत बाटिन। लागत है इनके काने तक पहुँची गए, लगाई दी आग नंदरानी। कहाँ मरी गए रे, या पिंकिया के मम्मी? हाँ जी, आई गए। हमार तो जैसे अब कोनो हके नहीं रह गए नैहर में, भौजी लोग हमें उल्टा सीधा बोलती, कहती अपने हाथे बनाई के खाई लियो, तार को नौकरानी नहीं हुए। भैया ऐसे बोलती, बताओ, हमार ससुराल वाले आज ठीक ठाक होतिन तो काहे हम यहाँ पड़ी रहतेन। छोटकी भौजी तो हइये ही दीदा का चप्पल, उन्हीं के देखी देखा बड़की भौजी भी हमें उल्टा सीधा बोलती। बड़का भैया, बड़का भैया, हमें उल्टा सीधा भौजी बोलती। खाती नाई बनाई, तोरे मन के खाना ना बनी वनी। अब जौन हमरे सबके मन करी उहे बनाई, उहे खाब। हाँ, ज्यादा तुम्हें तकलीफ बाटे तो चली जाओ अपने घरे, हमें भगावत ही बड़की भौजी। देख ले बनवारी, देख ले अपने मेहरी का करतूत। अब हमार बिटिया इनके सबका सिर पे जैसे बोझा होइगा बाटी, बोझा, हाँ? गढ़ुआत बाटी इनके सिर पे जैसे, जैसे इन्हीं लोग का दादा माई का कमाई हमार बिटिया खात ही, जौन इतना परेशानी और दिक्कत होत बाटे इनका दोनों जन का। आज तो ना इनका मटको कार की तो पार हम लगाई दी थे, बहुत दिन से इनका नौटंकी हम देखत हई। हाँ, पिंकी के पापा। मोटका भैंसिया, तू हमरे बहिन का भगावत बाटियो? ई तहार दादा लिखाई घर दिए इनका तू है, जौन तू भगावत बाटियो हमरे बहिन का। अरे जितना हमार हक बा ना, उतना हमरे बहिनिया का हक बा। हमार बहिन जाई वाई नहीं, यहीं रही, यहीं महारानी बन के। नंदरानी के काहे भगाए जी? हम नाई भगाए न गाए ने, हम भगाए गए वाली बात करबे न किए न नंद से। अरे मोरे मैया रे दादा। बड़की जीजी, बड़की जीजी ठीक हो? मार बेटवा मार, ई लायक नहीं हैया हईन। आई दादागिरी जमावे, दादागिरी दलिद्दर घर के बिटिया लोग। हमरे बिटिया भगावत ही, हमरे बिटिया का है। बस सासू अम्मा बस, जेठ जी बस, अब एक्को अंगुरी जो उठाई दी हो जेठानी के ऊपर तो हमसे बुरा के होई नहीं। और लोग का अत्याचार हमरे सब बहुत बर्दाश्त किहन। बिटिया और बहिन के कहे में आई के अपने अपने मेहरारू के ऊपर जौन सभे हाथ उठावत हो ना, मारत हो, गरियावत है, ये अच्छा नहीं करत हो तोहरे सभे। जेठ जी, एक बार सच्चाई जाने का जरूरत नहीं समझते हो। दुई का दोनों भाई एकदम से वैसे बाटे, अपने बहिन के कहे में आई के मेहरारून के ऊपर हाथ उठावत हो, लतौन मुकौन मारत हो। हमरे सबका इंसान नहीं होई, हैं? चोट नहीं लागत है हमरे सबका? कौन गलती बाटे हमरे सबका? जब से तार बहिन आए ही जेठ जी, तब से बनावत खियावत उनका गुलामी तो करत हमरे सब आई गए है। हाँ, बहिनी, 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 बहिनी किए रह मुँह नहीं खियात है, और बहिनी झगड़ा लड़ाई करावत बाटी, चुगली लगाए लगाए के हमन के मार खियावत ही। ये कुल जौन उनका करतूत बाटे ना, तब बस ससुरारी से भगाई रहा थी, उनके यहाँ पर ठिकाना ना लागत है। ये कुल है, इतना गौ यस पर पूरा परिवार इनके बाटे, यहाँ सास और नंद इनका आदमी, लेकिन यही ना रह पावत ही, जौन चली आवत ही झगड़ा लड़ाई कई के यहाँ पे हमरे सबका जीना हराम करे। ए घुघटारी, का जानत है ते हमरे बिटिया के ससुरारी लोग के मनइन का है? हाँ? का जानत है? हमार बिटिया नंगिन बाटी, नहीं रह पावत बाटी, हमरे बिटिया के गलती दोष बाटे सारा। तो भगवाने जानत बाटिन सासू बाटू, बिटिया कहे में आई का है? जतना गलती नंदरानी करत बाटी ना, ओतना ही गलती अपनो करत बाटू, ओतने भागीदार अपनो है अपने, जौन बिटिया कहे में है। चुप होइ जा ए छोटकी, चुप होइ जा। बोले बोलाए कौनो मतलब नाई बाटे इनका सबका। अकिया पट्टा परा बाटे, बिटिया और बहिन का अकिया पट्टा। जौन उनके बिटिया, जौन उनके बहिन कही ना, तौने इनके सब सुनिहे, तौने विश्वास करिहे। हमरे सब हमेशा गलते रहब, गलते। चुप होइ जा। नाही जेठानी जी, अब ना चुप रहबै, अब बर्दाश्त नाई करबै। जब अपने बहिनिया और अपने बिटिया के लइके रहे के बाटे ना, इन्हीं लोग का सुने के बाटे, तो हमरे सबका नौकरानी होई आए ही इनके सबका गुलामी करे, रहब नाई, अब नाई बर्दाश्त करबै। चलो हमारे जीजी घर छोड़ के रहे अपन बहिन और बिटिया लइकन का सब है। हाँ, जा, जा, का डरवाना डरवावत बाटिउ? डरवाना डरवाओ ना, तो लोग नहीं रहबो तो का हमरे सब भूखे मर जाब का? काहे के जेठ जी भूखे मर जाई? है नहीं तहार दीदी बनाई के खियइहैं नहीं, बनइहैं खियइहैं 4 बजे भोरे में उठी के, जौन 10 बजे 11 बजे सोए के उठत ही। चुगलखोरनियो नहीं कहे, ना अपन घर बसा पावत ही, ना हमन का बसे दियत ही बसे। हाँ, भौजइयन के भी जीना हराम कइ दिहे बाटी, भतार काटो नहीं कहे। कन्या तनी संभाल के निकाल, संभाल के, नहीं तो बबलाई छोटका भवा का ना राखी लगा खिंचवाई ले जवनिया, समझे? बस इहे अइबे करत है तोहरे सबके, खींचे खिंचावे और मारे गरियावे, और का आवत है? और कुछ ना आवत है। तोहरे बहिनिया केहू हाथ उठाई दिए ना, तो चला जाबो गरगराई के पहुँच जाबो, ले आ लाइबो। हमरे सब थोड़ी ना केहू के बहिन बिटिया होई। चलो हमार जीजी, चलो, का यहाँ पे खड़ी बाटे? चलो अपन बोरिया बिस्तर बांधो और चली नैहरे भाग चला जाए। रहे अपन बिटिया बहिन लइके इनका सब है। तक ई नगिनिया भतार काटी गोरहर की जुल्फैया रही ना, तब तक आवा ना जाई। जब ई जाई ना, तब्बे अपने लोग आवा जाई, तब्बे। चला। सही कहा त बाटू छोटका, यहाँ पे ई जब लिक नगिनिया रही ना, तब लिक अपने लोग का गुजर बसर ना होई, ना आपन घर बसाए पाए और ना भौजाइन का बसे दिए, ई ना देख सोझाई। हाँ, ऐसे झगड़ा लगा लगा, तीन पाँच लगा लगा के ना हमरे सबके मार खियाई और तीत बनाई पूरे परिवार में। जब से आही तब से पूरा घर सिर पे उठाए हैं। हाँ, झगड़ा चुगली लगा लगा झगड़ा करावत बाटी। चल भाग चला जाए, जीव आजिज होई गबा हमरो। ना बोलत हई, नाई बोलत हई, बर्दाश्त करत हई, चलो जाए दियो। एक घर छोड़ के आही तो एक घर पाए ही, बर्दाश्त कई के रही, बर्दाश्त कई के रही, लेकिन मनई केतना बर्दाश्त करी, बर्दाश्त के बाहर हो जाई तो ना हो पाई अब हमन से। चल, जा हलवाई लगा बिटिया, देखी तो नैहरे में तोहरे सबके केतना पैठारी लागी, केतना दिन तक दलिद्दर बाबा और महतारी लोग केतना दिन तक लोग के बैठाए खियाई हैं। हे अम्मा, का इतना चिल्लात है? नने गई तो अब रहो ना अपन बिटिया लेके मौज से। हाँ, कोनो दिक्कत नाई बाटे कि तोर बिटियो तो चाहत रही है कि सबे चला जाओ और हम यहाँ घर के महारानी बन के रही, तब राख अपने बिटिया के महारानी बनाई के तहूँ रहो। अरे भैया, ई कौन मेर के बोलत बाट्या? कौन मेर के सुने चाहत है रे बहिनिया, वही मेर के तो बोलत है। सारा सच्चाई हम कुल जानी थे तोहरे सबका है। हाँ, सारा सच्चाई। अम्मा, तुहूँ बहुत बड़ा गलती करत बाटू। छोटकी सही कहत बाटी, जौन तू अपने बिटिया के बात सुन सुन के जौन झगड़ा लड़ाई करत बाटू ना, ई बहुत गलत करत हियो। और बिटिया जितनी देखे में सीधी साधी बाटी ना, उतनी बा नाई उतनी। हाँ, आज नीक सुख से होती ना, तो ससुरारी में रहती, ससुरारी में। इनके यह कुल हरकतिया के वजह से ससुरारी में इनका पैठारी लागत नाई बा, अम्मा का जान लिहू। जौने दिने ये आई है ना, वही दिने हमें मालूम पड़ गया है। वहाँ पे हम गए ना तो सारा सच्चाई हम जानी गए हैं, लेकिन हम कुछ बोले नाई है कि चलो जाए दो, अपन बहिन हुए, जइहें रहिहें दो चार दिन में, फिर लौट के चली जइहें। लेकिन नाई, 2 महीना के दिन ओराई गए, ना जाए के नाम लिया थी और ना ये झगड़ा करावे से कम हुआ थी। जब देखो तब चुगली चपाटी अम्मा का चढ़ाई बढ़ाई मिर्च मसाला लगाई कई झगड़ा करावत थी। पूरा विश्वास बाटे कि हमार मेहरारू कुछ भी बोले ना होई है, लेकिन ये आई के मिर्च मसाला लगाई के हम्मे और तुम्हें भड़काए दी, भड़काए। हम फालतू में अपने मेहरारू के ऊपर हाथ उठाए ना मारेन है, जान बूझ के कि जो तोहरे लोग संतुष्ट होई जाओ। ए बहिनिया, शर्म कैले शर्म, इतना अच्छा परिवार तोका मिला बाटे, आखिर काव ते चाहत है, हैं? काव चाहत है? घर बसावे नाई चाहत है आपन ते? इतना सीधा साधा तोहार आदमी बाटे, हैं? सास ही नंद ही, हैं? तू बढ़िया आराम से लेटी रहा, तू तोहार सास भी काम कैले, तोहार नंद काम कैले। जब से तू बियह के गए है, तब से बनाई के पूरा खाना खियायू अपने घर वालन के, हैं? काम बुत किहू, तोहार सास नंदिये करत ही ना। ना जानो बहिन कि हमें कुछ नाई मालूम बाटे, कुल मालूम है, बस तुहें सही मौका देख के बोले वाला रहन, आज उ मौका आई गा बाटे। यहीं रहे के बाटे ना, तब रहो, गई दोनों मिला, अब आराम से रहो महारानी बन के ई घर में। हाँ, ना केहू से झगड़ा होई, ना बवाल होई, बहुत आग लगाए भाई। अब ई नाते हमहू कुछ नहीं बोलन जात ही नन्ने तो जाए। अम्मा हो, बहिनिया जतना गलती करत बा ना, ओकर भागीदार तुहू है, तुहू, जौन ओकरे बाती में आवत हियो। एक फोन आ जावत नाई कि तुरंते जा ले आओ बेटवा, जा ले आओ बेटवा, तुरंते पहुंच जाबू गरगराई के, तुहू लिया लेबू। हमार टुटबू सरपबू चिल्लाबू, ओकरे ससुरारी वालन से झगड़ा करबू, ई कुल आदत थोड़ी ना अच्छा बा रे। अपने बिटियो के भी गलती माना करो कब्बो ना कब्बो। हमरे मेहरारू और छोटकी का जौन भड़कावत रही, मार खियावत ही ना, ई कुल यही करा धरा हुआ, उन्हन का कोनो गलती नाई बाटे। तो सबके बोले बोलाए कोनो मतलब बा नहीं, सुधरबो नहीं। हमहू जाइत है, उन्हें दोनों मिली तो गई, अब हमहू जाइत है बम्बई दिल्ली, वहीं रहबे, यहीं रहो तोहरे महतारी धिया। हे अम्मा, हे अम्मा, रोक ले सबके, रोक ले। हम अपने सिर पे इतना बड़ा बोझा माफ ना कर पाई दोनों भौजी और भैया के रोकले अम्मा। हमें अपने गलती के एहसास होई गए। हम अपने ससुरारी में अच्छे से रहबे अम्मा, अब हम अच्छे से रहबे। हम मानी तो हम बहुत गलती किए हैं। यहाँ पे भी बहुत झगड़ा लड़ाए है अम्मा। भौजी लोग के कौनो गलती नाई बाटे, उ तो हमही तीन पाँच कई के झगड़ा लड़ाई दियन अम्मा रे। हमसे गलती होई गए, अब ऐसन कबो ना करबे अम्मा, रोक ले सबके। जा बिटिया, तोहरे कहे में आई के हम अपने बेटवा पतोहे से हाथ धोई दियन, उनका सबका नजर से गिर गन गिरे। अब तो रोके के पड़बे करी। रोक ले अम्मा, रोक ले। हम ही लागे हम अपने ससुरारी जाइत है, नाक रगड़ के, थुक के, चाटी के माफी मांगब अपने ससुरार वालेन से। आ खूब अच्छे से रहबे, आज के बाद कबो शिकवा शिकायत के मौका ना देब, कबो फोन ना आई कि ई होई गे, ऊ होई गे, कबो ओरहन ना मिली अम्मा। हम जाइत है। जा बिटिया जा, अपने ससुरारी में अच्छे से रहो, नीक चाहे बेकार तोहार ससुरार वाले ही कामे अइहैं। आ जौन यहाँ कुल करत धरत रही चुगली चपाटी, उहाँ ना किहू। खूब अच्छे से अपने सास के, अपने नंद के, अपने आदमी के कहे में रहियो। हाँ, हाँ, अम्मा, हम अच्छे से रहबे, कबो नाई शिकायत का मौका देबे। बस खाली भौजी दोनों का और भैया का रोक लियो, रोक लियो अम्मा। ठीक है बिटिया, खाली अपने दोनों पतोह